हला ला, गए हम गोबर बहाए के चला आए, का करते हैं तू अकेले? बैठी, देखात नाहीं है? अच्छा, तो और कोनो तो काम उम धाम बा कि नाहीं? कौन काम? कौन काम? काहे के हम करी काम? आए घरे कोनो काम धाम नाहीं है? नाही, नाही, ना करब कुछ, आपन करा काम। मतलब सब काम हम करी? और के करे? ते कहते भी ना? देखे भी नहीं, देखा भी हमका। मगर एक बात बा, जब तक गुस्सात ना, जान ला ऐसे जैसे कमल खिल जाए, ऐसे तोर चेहरवा खिल जात है। काउ कही? काउ कहा कि कही देना, का मुँह बाइक लखत है? कुदरत ने सनम तुमको क्या शोख अदा दी है, जुल्फों में तो ये जादू, आँखों ने हया दी है। हमका छुआ उआ जिन, बताइ देत, हमरे गुस्सा लागत है। अरे मोर बप्पा रे, हम ना छुअब तब के छुए तोका? मैं सामने ये गाना गावे बैठा है। तब का करे सामने जाई गाना गाई? हमरे सामने जिन गाओ बस। अब वहीं दूसरे के जाब, भौजाई देखिए केहू के, तब वो तोका देख के जलन फील होत है। बुआ हरे खिए जाब, कहब देखा बुआ हरे के हमेशा चाटे चला जात है। कहाँ जाए तहीं बताओ? तो का हियाँ बैठ के माँ खपड़ोइया खाता है? खपड़ोइया खाता ही कि तोसे हम प्यार करत ही, बैठा ही तू ना। रहे दे हमसे प्यार और करे के। अच्छा चला खाना बनाए दे, तू काहे खानवा ना बनाओ, तू एका हमका बताई हम दे। खाना ना बनाब, बताई देता ही। अच्छा रीजन बता दे कर। हमका जीजा खियाँ ले चला घुमावे। तई सारे वही बार बार नमवा काहे लेत है? ता दुश्मनिया का है? हमार दुश्मनी होए चाहे ना होए, उ सार बड़ा कमीना है, यही मार तोका ना जाए तोका रखिया। काहे ना जाए देता है? नीच है, नीच साला। हमरा जीजा के नीच कहे जिन, बताए देते, नहीं ठीक ना होए। तई अपने जीजा के हमेशा पक्ष काहे लेत, हमका एकत बताओ। साल भे होए वाला होइ गया बाटे शादी, अबे तक ले लिया ही ना गया घुमाई आई। अब भाई सार अपने मेहरारू कह दे लिया के आई बे, जौन हम तोका लिया के जाई। तू लिया के चला जाबे, कुछ हो जाए का? तो नहीं लिया के चला, कुछ हो जाए का? हम कुछ ना जाने, हमका लिया के चलबा तब हम खानो ना बने खियब, ना तो हम कुछ ना करब, ऐसे बैठी रहब भाई। एक आध दिन हम ना रही ना, फोन लगावा के जीजा दीदी के लिया के चला आवा। तब तो ब्लैक लिस्ट में नंबर डाल दे हमरे दीदी जीजा के। फोन करत हन, फोनो ना उठाउत, लगबो ना करत। तो ब्लैक लिस्ट डाले है, काहे डाले, ओका हम जानत हई ना। काहे डाले है, काउ जानत है, काउ देखे रहे? तू जीजा बड़ा छिनरा है सार। कब पकड़े रहे? पकड़े ना होई, हम देखे, हम शकल देख ली, बता दी सार, बहुत कमीना है वो। ये बहुत छिनरा, तू तो बहुत सही है जैसे लागत है। आज सही ना होई ना, तोहरे तरह चार ठिया लिया के रखे रहे घरवा में। ज्यादा जिन बोले, बता देते हैं दीदी जीजा के, ना ठीक ना होए। तोहरे दीदी जे बहुत मयान है तोका। हमका जब तक लिया ना चलब, हम कुछ करब ना बस। अच्छा, सारा झगड़ा खतम करा, जवन होई तवन हो गया। चला तू खाना बनावा, हम खाई आराम से। खा चाहे मरई जा, कुछ ना देबै। काहे ना देबू? धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, हद से गुजर जाना है, धीरे धीरे प्यार को बढ़ाना है। जौन जौन रस्ता कोलिया आता रे यहाँ गाँव में है, यही क्यों दिखाता हूँ ना यहाँ। अरे का हो साढ़ू भाई, साढ़ू भाई, कहाँ लगाई सकेली? एहरे खड़ी की थी क्या? का बे यार? हाउ साढ़ू भाई, का हाल बा? नमस्कार। नमस्कार। और कैसे चले है? एकदम वैसे गोड़े गोड़े चला, साइकिल चलावत ही। का काम है का कुछ? अरे बिगर काम के यहाँ दुनिया में के के का पूछत बा? हाँ, हाँ, बतावा। बताई? हाँ। और क्यों ना देखा तो कहता है यार? के का है देखा, के का देखा चाहता है? अरे तोहका देखे दे बाबू, अरे कहाँ गए? बाबू कहाँ धान निरावे? अच्छा, अच्छा, मतलब वो धान निरावे बुढ़ापा होए कि तू हियाँ घरे में बैठा रहबा यार? अरे तो यार, आए रहे भाई साहब पानी ले। अच्छा, अच्छा। अब पानी लेके जात है, अब यहाँ था गोबर ओबर उधर फेंका खेते में। और मेरे सढ़ुआइन कहाँ गए? अरे यार, तू हमसे मिले आवत कि मतलब अपने सढ़ुआइन से मिले आवत है? अरे यार, हाँ, अच्छा, तू केकरे वजह साढ़ू भया है? तू केकरे वजह से भया है? मतलब सढ़ुआइन के बियाह भा तब तुम्हारा साढ़ू भया है। हाँ। तब हम तू भाई भाई भए है। हाँ। सही है, गलत है? हाँ, सही है। तब यार तोहका पूछब, अपने सढ़ुआइनिया के पूछब, ओके लड़का बच्चा हो जाए, ओहू के पूछब। अबे ना भाई ना लड़का बच्चा। अरे जब तो होआ ले बे, होआ ले यार। का यार, होता ही ना है, कैसे होआई? तब तो मैं हमसे का करी? अब का हम होआउब यार? तो यार, काहे बिना तू हमका से यार, चार बात ताना वाना मारत है लड़का बच्चा खातिर? वह जौन बतिया उसे बोलत ही। भाई, लड़के हो जो नहु हाल चाल ले भाई। अच्छा, अच्छा, हाँ, बतावा। और सब ठीक ठाक बा? ठीक है, बताओ, कमो नहीं बताया यार, सब पूछ ले, कमो नहीं बताया। कमो अच्छी अब बताई? हाँ, बताओ। हमरे मेहरुआ के डिलीवरी है तोरे बड़की सढ़ुआइनिया के। अच्छा। आ डिलीवरी आज वो भियान भाई ब्या। हैं? वही हम सोचे। हाँ। और वो कहा कि ऐसा करा, चला जा, हमरे बहनिया के लियाइ आवा। अच्छा। ऐ सौरियाही होइ जाए, निपट जाए, तो ले जा पहुँचाए दे। हाँ। तू यार जब ना तो हमेशा लड़के पैदा कर रहा था भाई साहब। अरे यार, ई सब भगवान के देन होत है, समझा? हाँ। ई सब भगवान देन, हमार तोहार देन है? मतलब हर साल ये तू मतलब 10 साल में 10 लड़के पैदा कर देबे का मतलब? नाहीं यार, दू ठे और ऑपरेशन करवाए दे भाई, पागल भा का? कहाँ से कमाबे, कहाँ से पूरा करब? कै ठे भएन? इतने में से गाँड़ फट जाती है। कै ठे भएन? होइ के तीन ठो, ई चौथा अटई। ई चौथा है? हाँ। अब एकरे बाद अउ करबे? नाहीं, अब न करब यार। हाँ। नाहीं, कमाई समाई जानता हूँ, वहाँ टाइप कमाई होई चाही। अरे यार, जिन आधा दर्जन करा, आधा, मतलब जिन एक दर्जन करा, आधा ही कइ दे। अरे होए, जौन होए, देखा जाए। हाँ। भैया, बुलाओ तो देखा, बातचीत करा जाए। कहाँ गऊ हो? ए, तोरे जीजा यहाँ मिल ले यार। जल्दी आबो। का यार, काहे हमार नंबरवा सब ब्लैक लिस्ट में डाले हा तू? हम ना डाले यार, मोबाइल बिगड़ गिरी भाई साहब। उहा मेरे फोन करत था, हाँ। कहा बिट्टी मेरे नाई फोन लागत बा, हमहू लगाई थे, फोन लगबे न करे ससुर। नाही, मोबाइल बिगड़ गिरी रही ना, तब ऐसे भवा है। फोनवा केहू ना लागत है, ना केहू ना लगत है। तो इन्हें फोनवा ना लागत? ना लगत है। ई अब घरे बनवावे ना, अब बनवे ना बहन कौनो। अरे बनवा ले चाहिए यार। पैसा ना है यार, पैसा लागत है अंदर मोबाइल बनवावे में। कहाँ गऊ, जल्दी आबो। कब से बुलावत हूँ। अरे जीजा, आई कुर्सी ले आई। हाँ, ले आवा, तोहरे जीजा आ गया ससुर, कुर्सी लेके चला आवा। आवा जल्दी, बैठा। जीजा, बैठा। नमस्ते, नमस्ते। कब्बे से खड़ा, कुर्सी ना लाके दे पाया। अरे बोलावत है, कब्बे से आऊ है? तू दे दे तो कुछ हो जात का, बोलत है? घर में रह के मान ला बातचीत करे चला जा, मान ला कुकुर बिला काट लेहियन का। हम अच्छे जानत है। अच्छा। अरे होए गया दुई परानी, काहे तुझसे हरदम झगड़ा करत रहत भाई? जी ठीक है। ठीक यहाँ। हाँ। अब दीदी तोहरे का बताई, अजुए भियान भाई यहाँ। हाँ। समझित यहाँ? हाँ, हाँ। अजुए भियान भाई ने वो हमका भेजिन है कि जा बिट्टी के लिया आवा, लिया आवा। मतलब हो जाए लड़किया ठीक ठाक, 8-10 दिन में रही, ओके बाद चली जाई, पहुँचाए दे। अच्छा, अच्छा। तो हमके पता नहीं साड़ू में विदा कराई कि ना विदा कराई। हाँ। अब वहीं जाए छूछे लड्डू तब बुराई बा। तो कहा तही पानी उनी पीबा? अरे यार, यह पूछे वाली बात है। यह पूछे वाली बात है। पीबा बोलत है। अरे हमके माना रास्ता भी रास्ता। जब देखा तब ये तम कड़वा बोलत रही, बोले के सहूर ना इतना बड़ा हो गया है। कौनो बात ना है, बोल ले भाई, जीजा है तोरे, बोल ले। ना का करबा? कुछ ना। बोलत है। तो हाँ, पानी उनी पीबा हो? पीबे, पियत है भाई। अच्छा। जा लेके आवा। अरे रुका, लेके आवत है। हाँ। हे सुनो, सुनो। का भा? जाता है, एक पौवा बर्फी ले आया, ठंडा उंडा ले आवा। बर्फी खाई ही, अब है ठंडा पी ही। जात है 10 रुपया कुरकुरे ले जाब, खाए ले। हाँ, कुरकुरे खियाई हैं, यहाँ आई हैं, शर्मा ना लागत है। कदक शर्म, खाए वाली चीज ना अटे, उ नमकीन तर ना लागत। जा लेके आवा, चाहे जाओ नहीं। ए भैया, पैसा न होए, कुछ लिया आवा, छोड़ा जाए दे राजू। हम ऐसे ऐसे देख के जरत रहत हैं। तो काहे, अच्छा बतावा, यार आवा। हाँ। काहे इतना तू गरम भई रहत हू अपने मनसेधू के ऊपर? अबे तू जानता ना इनका जैसे हैं। इतना दिन से कहा थे चला जीजा खिए लिए, सुनता ही नहीं है, लिए जाता ही नहीं है हमका। उहै तो हमहू सोचत ही, इतनी निक हम सढ़ुआइन पाए रहे कि हरदम हमसे बोलत रही, बतलात रही, हंसत रही। का बतिया भाई, जब से सदिया भाई, फोनवा उनवा कुछ नाहीं करते। बहुत शंका है। तो फोनवा कइ देवा करा ना। फोनवा कैसे करब? नंबरवा तहार ना, इनकरे मोबाइल में ब्लैक लिस्ट में नंबर डाल दे हैं तहार, देबे ना करते नंबरवा ही हमका। तबै तो हमहू लगाई जब है, व्यस्त है, व्यस्त है। तो हमके होइ सकत मोबाइल वाइल बिगड़ गई होय, सिम उम गड़बड़ाई गई होय। जान के डाले हैं। जान के? और का, बहुत शंका है। जाए वही ना देते कत्तो हमका। ई बिना झगड़ा करता ही, 2 दिन से रिसियान है, कहते जीजा खिए लिया चलबे, तबे खाना पानी बनाउब, ना कुछ ना देबे। तो देखा, तू रिसियान यह सही है। अबहीं मौको बढ़िया है। तोरे दीदी अबहीं भियान भई है। अब होए कि तब होए। हाँ। हाँ, त अब डिलीवरी भई निचकानी है, त अबहीं इनसे साड़ू भाई आवे त कहत ही कि विदा कह दे भैया, हम लिया जाते ही, 8-10 दिन में भेज देबे। हाँ, ठीक है। ठीक बा ना? त और फिर ठीक ठाक बा ना? हाँ, सब ठीक है। त काजे से मानत जानत कि नाहीं? हाँ, हाँ। ऐसा है, मोहन बाबा दुकान बंद है, वो ताश खेले गया है। तब बिना पानी पिए रहिए? यार, कैसे करी भाई साहब? ए भैया, हाँ। दुकान बंद हो चाहे ऊपर पड़े जाए, हाँ। हमका बहुत खाए पिए के शौक नाहीं बा। देखा, बुरा जिन माना भाई, हमरे दुआरे आया तो का पाए ना पूछ पाए। नाही, सब हो जात रहत यार। हाँ। देखा, हमका टाइम नाहीं भैया। अच्छा, अच्छा। मतलब इनका बहिन भैया हो सकत होय न का हो। अरे बाप रे, ये बात है। मतलब पिरात रहा, धीरे धीरे कोखवा पकड़े रहा। हाँ। तो कहेन जा जल्दी लिया, बिट्टी लिया आवा। लड़की यहाँ का? हाँ, बतावत ही यार, भाई आज बिहान भई यहाँ। अच्छा, अच्छा। बता तो समझ में नहीं आवत बा का लड़की इनका। हम ना समझ पाए, अब चला। तोरे मेरा लड़किया होए तब खुद जान जाबा। अरे जब होए तब देखा जाए भाई साहब, कहाँ है भगवान। ऐसे करे भैया, हाँ। इनका विदा कर हम लिया जाए, हमका टाइम ना भैया, बैठम ना हम। हाँ। ये बड़ी जानता है, उस घर आए वहीं अंड बने बाबू वहीं परेशान हो जाए बुढ़ापा मनई। तो लिया के जाबे? हाँ, यही सोचत ही। ना बाबू भेज देते यार अपने। अरे यार, बाबू का करही? हाँ। उनके चले के पंगत ना, या तो चलिए लिया जाही। तो का भव इनकरे सथुआई हैं तो जाइन देतन ना। तो जाबू फेन? और को? जा जवासी अपने जीजा खिया जा घूम आव, का तो लिया ना जब आई नहीं बहाने मऊ चली जात ही। नाही, आउब एकाध दिन आउब, जा। दे तू आवे के। चला कपड़ा लत्ता पहनबू को जाबू ऐसे उसने? जाबे। जा फिर अंदर बैग अपन ले चली जा। ए भैया, एगवा जात ही पछवा तू चला आया। हाँ, चला हम आवत है, जा। ना, ये रहाई दे आवे, जरूरत ना। चला हम कल आउब, जा, जा ना। हाँ, चला, कोनो दिक्कत नहीं। चला ठीक है, जा। यही तो हम मन कहा है। जा, जा, बैग ले ले जा। टाइम मिले चला आया, हाँ। ना टाइम मिले तो अपन घर दुआर देखा, सब यही बीत गया, हम खुदे लिया के भेज अरे देबे। यार, हमार मेहरारू हुआँ जाए, हम ना आउब यार, कैसे मनाई है भाई साहब? हम एका नाही कहा। हाँ, का कहा रहा, कुछ कहा रहा का? अरे भाई, हमके भाई टाइम मिले चला आया, नहीं ना मिले जिन आया, ओकर बात कहत ही। हाँ। आ जानत हा भाई, माँ मेहरारू वहीं तभी भाई बे, हम ये बैठे रहब, खा पिए लागब। चला ठीक है यार, गिन जा। जाबू जा। जा भैये बोलत है, कहत है जाबू का। जा फिर आवा, गले मिल लेगा दाएं। भाई मारब सही हो जाए, ला शर्म ना बाटे। हे अल्लाह, जीजा देखू ना तोहर तेहा अलग। चला फिर भैया जाना, जा। चला। चला। अरे, अबले तोर मूड़ पिरात रहा, पेट पिरात रहा, गोड़ हाथ पिरात रहा, अबहीं तो एकदम ठीक होइ गई है। जब दवाई ले लेब, सही हो जाबे। दवाई ले लेब, कुल मिला के वहीं जाए खाए तो पिराते ही रहा। जा तो बोला जिन करे कत्तो जाए। ऐसा है, जात या तनी संभर कर रहू, आ ऐसे दूर ही रहू। काम भागी जात ही, का बोलत है ऐसे? एकर भरोसा ना है, तोहार तो बा, एकर सारे के भरोसा ना है हमका। ए सड़ुआइन, आओ बैठ। ए भैया, हाँ। टेंशन जिन ला, कोनो बात, हम दवाई सुई कराए देब भैया। ठीक है, ठीक है, जा। हाँ, तनिको टेंशन जिन ले। ठीक है, कि मेरा हमार लई गा है, कुछ खियावत न होई ही, नहीं, नहीं, खियावत न होई ही। ए साड़ू भाई। हाँ, बोला। तू तनिको टेंशन जिन ले, अच्छा? अच्छा। हम इनका रोज संझा के अंडा दूध खिया देवा करा। अच्छा, अच्छा। एकदम फिट रही है। दुई अंडा जिन खिया फिर। हाँ। खिया चार ठे खिया, दूध खिया जिन करा। अरे होई जवन खात हाँ, जा। चली सड़ुआइन? हाँ, चला। जा। अपन सब ले आना सामान वामान। तनी मलाई उलाई खिया जाए इनका, हाँ। जौन रहे खियोबे करे भैया। ठीक है, जा। बहुत तोहार वजन मेहरारू यार। सड़ुआइन कुछ खाबू पीबू? नाही, काउ खाबे, भूख नाही है। अरे बताओ, कुछ चली चौराहा खियाए पिया जाए। नाही। चला फिर आवा चली आज। हाँ, पहुँचाए तो जल्दी चला घरे। अरे बिल्कुल चलत ही घरे। ए सड़ुआइन। हाँ? तनी रुक तू हो। का भा? महा गरमात है। ये बतावा। हाँ? एके तोसे हम बात कहई है। कहा? देखा, मजाक ना करत ही। अच्छा भाई, ये बतावा, जैसे हम तोहका लेके भाग चली, हाँ। त हमरे घरा वाले, तोहरे घरे वाला का सोचही? का सोचिहैं? कुछ सोची ना? सोची कहूँ, कहूँ घूमे टहरे। और का? हाँ, लेकिन ऐसे करम डेराव जिन। अब फिर कह ले तो का करही वो, का करही वो? का कुछ ना कह पाई। है, चल आवा, चलिए। चला। मार घर मतलब ससुर, बैठा। चल। तेरी की पकावा बना है जी। हरे रतिया होला गरमिया ना डोलई पवनवा ना, मारे गरमी के मारे सैया सूती ग दुआरे। अरे लखाता लखाता होई गवा सबेरवा ना। का बताई, बोकरिया पकावा टूटा रहन ही। हम त गनवा गावे में भिड़ा जाइत हब, हाँ, हमार बोकरिया कैसे बनाए। एक त अमितवा ससुर के नाती चला गवा बाटै, मेहमानी खात बाटै, आ पतोहिया हमार अबहीं तबहीं भई बाटै। कुछ समझइन में नाई आवत बा, हम करी त का करी, गवा ससुर के नाती 3 दिन होइ गवा, मेहमानी खात बाटै। आवे त एक आज हम बताई था, पता नहीं कब आई, अब आई कि कब आई, हमरे त कुछ समझ में नहीं आवत बा। पता नहीं ससुर के नाती सढ़ुआइन आनै गवा बाटै कि बुलडोजर लियावै गवा बाटै। अब पतोहिया हमार अबहीं तबहीं भइन बाटै, अब मोबाइल सोबाइल सब लइ गवा बा ससुर के नाती। अबहीं कुछ होइन जाए, गाड़ी साड़ी मंगावै के पड़ै, त हम केथा से अपने काने से करब कि केथा गाँव वालेन के बोलावै जाबै। ससुर के नाती पता नहीं का करत बाटै। आवै द, देखी त कब आवत है, इनकर हम खबर लेइत है। हमार पतोहिया पता नहीं कौने पीरम बाटै। एक तो ससुर कहूँ जाए लागत, एकर चैने उतर जात है। बतावा, सढ़ुआने जात ही, चैन उतरत बा। आ कहूँ हमरे साढ़ू भाई गदेलवा होइ गया होए, त राजा लड्डू जे खियउबे करी, आज 3 दिन होइ गए हमरे मेहरारू गए। चलते हमहू खा, हमार मेहरारू खाए रहब, छिनारी के 1 साल तक रहब। और जब तक न भेजी, तब तक वहीं रहब, देखी त का होत है। जैसे दिक्कत हमरे होत है, वैसे उनहू क होत कि नाही। जब ना तब हर साल गदेला पैदा करत रही हैं। गदेलवन, ए ससुरन गदेला जितना अहाँ सब पूरी गिट्टी छितराई देथिन, छितराई देथिन, मारत हिन, एकदम नाश कर देत हैं। हम कहीं में करे के पड़त रहत है, कमू नहीं माने के पड़त रहत है। दादा, पूरी गिट्टी इन्हन मारे हैं, नाश कर दी हैं, हरामखोरेन, समझ में नहीं आवत। चारों कइती एकदम मारे यहाँ नाश कर दिए हैं। आज के बाद अगर दिखाई जाए तो गोड़ हाथ तोड़ डालब हम। का हो बाबू? हाँ। पलागी। खुश रहा, खुश रहा, खुश रहा बेटवा। चाहे हियाँ रहा, चाहे अपने अम्मा कोरा म रहा, खुश रहा। यार बाबू, जब तोहरे हियाँ आए तब तो हमरे अम्मा गरियावत है यार। का करी बेटवा? और का हाल है? और हाल समाचार सब ठीक है, आपन बतावा। अपना ठीक है, कहा तही? हाँ। तोहरे पतोहिया लड़कवा भवा कि नाहीं? अबे कहाँ यार, अबे कहाँ भवा? आज अबहीं तबहीं भइन बाटे। यही मारी हमरे खुशी के मारी हियाँ भवा ही, हमरे नाती होय, हम खुशी के मारी एकदम भूसी भवा कहाँ ही। गए हमार साढ़ू भाई? साढ़ू भाई? हाँ यार। का यार बतावत हा, साढ़ू भाई के नाम लेत हा। काहे? अरे उ तो गवा बा, सड़ुअनिया तोहरन खिया त गवा रहन लिया या भाई। अरे यार, हमरे खिया टेन पहले ना आ गया भाई साहब। दिमाग ना खराब करा हमार, बताई देत ही। ए बाबू। हाँ। अब दिमाग हमार खराब होता है। का दिमाग खराब होता? हमारे मेहरारू 3 दिन हो के लिया गए, अब तक तोहरे खिया पहुँची ना पाएन। का यार? उ 3 दिन से वहीं तोहरन खियात बाटे ना, हम तो ये सोचत है वहीं तोहरन खिया बाटे, अब आवे तब आवे। पतोह वहीं तो वहीं भाई बाटे, ओकर पीड़ा बर्दाश्त नहीं होत बा, अब हम का जो ना मेहरारू बन जाई जाई, ओकर पीड़ा सह ले। तो यार बाबू, तो हम मजाक काहे करत है यार हमरे साथे? त यार, ये तोहार आदत हमका अच्छा नहीं लागत। हम तोहसे मजाक करत है, हमार पतोहिया तरियन के भाई, हम तोहका मजाक करत तोहसे। तोहार बात हमका ना अच्छा लागत है, तू ऐसे उल्टा पुल्टा काहे बोलता है? हमार उल्टा पुल्टा नहीं बोलत है यार, हम सच्चाई बोलत है। वह 3 दिन से गवा बाटे, जौन है अबे तक घरे आए नहीं ना। त हम का झूठ बोल रहे का यार? 3 दिन हो गए हमरे घर से निकले उनका। त यार तोहका पता करे चाही ना। हम त हियाँ जौन है का हम साइकिलो एकदम निपुर गई बाटे, हम कैसे पता करी? मोबाइल सोबाइल सब लइ गवा बाटे, हम फोने कैसे लगाई? हम कैसे पता करी? ओका पता करा। कहाँ से पता करी यार? वो नहीं तो कहेन भैया जा, अब आ ही जाया। हम उनका कहे भैया हम भियान भै आउब, अब भियान भै ना आएन, दूसर के रोज हम आई यही। हे रमवा कोपिया, हम का बताई, हे त हमहू सोचत है यार, 3 दिन से उ करत का बाटे। हम त सोचत है लागत बा सबके लिया के आई जाई। सब का लिया के आई जाए, हमार मेहरारू का हमका सच बताओ, हमार माथा गरम होता है जब। तोसे ज्यादा त हमार माथा खुद गरम होत बाटे। एक बात बताई? हाँ, बतावा। अब जान ल हमार रोवा रोवा सुलगत है, तोहरे लड़के के ऊपर, तोहरे ऊपर। फिर यार वही बात करा, हमरे ऊपर काहे सुलगत बाटे? अरे लड़का तोहार हमारे सार। तोसे ज्यादा त हमार सुलगत बाटे। का सुलगत हमार बाटे? करेजा फाटत बाटे अपने पतोहिया के दुख देख के, समझ्या? तोसे ज्यादा हमका दर्द है। अरे यार, तोसे ज्यादा हमार सीना फाटत है, ठीक है? हमार मेहरारू तोहार बेटवा लग गया है 3 दिन से, पता नहीं चलता है ओकर। अच्छा, काहे गरमाता हा? काहे गरमाई यार? रह जा, हम दुल्हनिया से पूछ के आवत है। हाँ, पूछ के आ जल्दी। खेते बारी में रही सारा दिन ही जौन है। जल्दी पूछ के आवा, समय ना है मेरे पास। दुल्हन, हे दुल्हन। हाँ बाबू। भैया आई? कौन भैया? अरे वो नहीं तोहरे निरहू, जौन गवा है ना 3 दिन से, पता नहीं चला। नहीं, नहीं आए हैं। अबे नहीं आई यहाँ। नहीं। हे भगवान, का करी, हमरे जियरा बड़ी आफत है, करबै का करी हम? ससुर के नाती जिए बवाल खड़ी करे बाटे। का यार, अबे वही साइन नाइन बाटे या उल्टा सीधा हमका चुतिया बनावत हा तू? का यार, एक बात बतावा। हाँ। तू चूतिया है कि हम चूतिया ही? ना तो का हम चूतिया नजर आवत ही ना? ना, हम नजर आवत होगा ना? हाँ, 3 दिन से वहीं बैठा है, यहाँ हमका उल्टा चूतिया बनावे। चूतिया बनावता है ना? दिमाग ना खराब करा हमार, बहुत है अब हमार पारा गरम होत बाटे। हमारा गरम होता है, भाई जात है थाने पे। हे सुना, हाँ। जौन है मुर्गी क अंडा है, सैठा जी थाने पे जाए का उखाड़ लेबा हमार। एक FIR दर्ज कराउब ना, पूरा तोहार घर दुआर है ना, पूरा नीलाम हो जाए। हे देखा, मुर्गी क अंडा है, सैठा जी। हाँ। समझ गया कि नहीं? का समझा? तू जौन है FIR कर देबा ना, हम तोहार एक एक मूड़ एक बार बिनवाई लेब, समझा? तू का बिनवाई यार? तू का बिना बा, तोहरे ऊपर कराब केस, तोहे लौंडा के ऊपर केस कराब। सुन, हाँ। हमका ढेर के ऐंठ गोइठ जिन। हाँ। हाँ, हमार तै उखाड़ ना पाउबे कुछ, एक बात बताई, हाँ। साढ़ू के बाप है, हमरो बाप समान रहा। अब बाप, अगर तू बाप के ऊपर जाबा ना, तो चाप देब, निहुर जाबा। ए, सुन पहले, हाँ। बेटवा है, बेटवा के तरह रहो, नहीं तो गँड़िया में लठिया डाल के हुमुक देब, ही निपुर जाबा, समझ गया? देखा, मान जान लेब कि हमरे दुई बेटवा रहे, सोचत रहे इतना दिन से दुई बेटवा हैं, हाँ। एक बेटवा हमरे रह जाए। तोका बता दी? हाँ। मान सम्मान जैसे बना वैसे बन रहा है, चुपचाप चला हेरवावा हमरे मेहरारू के। हाँ, तो ऐसे प्यार वाली बात करबे हमसे, प्यार वाली बात तो समझ में आ जाए औकात, नहीं तो आराम से चल, जैसे हम कही वैसे कर, चल हेर। चला बाप, आप बोले, हाँ। जितना बोले के होई, बाप समान हमारे बात ही तीन पाँच ना करे। तीन बात तू करे बाबू, हम करे यार। तो बेटवा है, बेटवा की नाईं रहो बे, समझ गया कि नहीं? चल आगे। बैठबे कि नहीं? अरे बैठा तही। ए, रुक, रुक, रुक। अच्छा है ना? हाँ। ऐसा है, हमार पतोह जवन है, पिरौधी है। हाँ। तई जा तोर मेहरारू और आपन साढ़ू हेर, हम ना जाबे घर दुआर छोड़ के। अब भाई हम कुछ हो जाए हमरे घरे में तो हम का करब? जा हेर ले, हमरे हेरे के बाद गुस्सा जिन लगवावा। जब मिल जाए तो हमका बताए, फोन करे, जैसे होए सूचना दे, हम आउब। हमरे गुस्सा जिन लगवावा। तोरे गुस्सा लागत बा, त हमरे गुस्सा जामत बा यार दिन पे दिन। समझ गया यार? अगर ना मिली जान ला बाबू, हम मान सम्मान खो देब, FIR दर्ज कराए देब तोर नामे। हमहू खोइ देब, जान ले। हाँ। जा, जवन करे खोइ कइ ले, हमहू खोइ देब। करा भैया। हाँ, जा।